एकदम से हमार जीव कचाई गए बा ये घर से। हाँ, हरदम कहिला कि बंटवारा कई दियो, कई दियो। मने देखत हो, सुबियरे से संझा ले हम ही करी कुल काम। इनके लोग के तो अगौतबे नहीं करी कि लाओ हाँ, दुई चार काम हाथ बटाए दी, नहीं, कुल हम ही करी। घर से बाहर तक जौन करी तौन हम ही करी। इनके लोग के तो कुछ करे के नहीं है, गोड़ पसार पसार सूते कह दियो, एक थरिया हींचे कह दियो बस। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। आई गे दहिजरू पुतिया नहु आई गे, एहनु अज्ञान होइहैं, अपने घर से जब नाई मिली ने तो आई जइहैं। हाँ, आओ आज तुही बेलनवे लइके तुहे मारबे करब, ई पलटवे लइके, आओ, आओ तुहे ये जराई ना दीन आज तो कहे हो, हाँ, आज सबके गुस्सा तोहरे ऊपर उतरी दहिजरू पूत, आओ। आओ रे, आओ, आओ, ये बाटी आओ। हाँ, आई तो बाटी, रुकी रहा, आई थी। अरे बड़की अम्मा, खुशबुआ तो बड़े बढ़िया आवत बाटे, काव बनावत बाटियो? दहिजरू पूत जहर बनाई थी, हिचबो। हाँ, तोहरे लोग के खाली खुशबुए चाही। अपने खत्ती खीर बनाई थी और दिया बनाई। हाँ, हाथ तो पसारे भरना, जा अपने माई से कहो बनाई दिए। हाँ, तोहरे लोग के ना बस खाली नीक नीक खाए कह दियो। जा अपने महतारी से मांगो, सुबेरे से कहे 8 बज गए बा, लेकिन उनके आँख ही नाई खुला अबहिन। हाँ, सूरज मूड़ी चढ़ी जा, लेकिन उनके लोग के ई नाई पता रही कि सुबेर होई गए बा कि नाही। जा उन्हीं से मांगो, भाग जाए यहाँ से ना तो ही लेके मारी बार दिए बाज। आय, तो तू हमरे ऊपर काहे गुस्सा तू? हम तो 5 बजे उठ गए हैं। 5 बजे उठ के तू काव कई दियो, हैं? काव कई दियो? आओ, ई खानवा बनाओ ना गर्मिया में, तब तुम्हें पता लागी कि 5 बजे उठ के काव कई जाला। दहिजरू पूतने का, अब भाग जाए यहाँ से, ना तो हम ये छुआई दिया बगिया, बताई दी था, भाग यहाँ से। बड़की अम्मा, हम तुम्हें खबर लेके आ रहे हैं बतावे खत्ती, तो तू हमरे ऊपर भड़कत बाटी हो। खबर? कवन खबर रे कलुआ? अरे बड़की अम्मा, हम बड़के बप्पा के देखे न वहीं पुरबहाक सथवा बैठा बाटी। ए हमार मैया, एक तो यह घर से हम कचाई गए बाटी, ऊपर से ई दहिजरा पूत यका कांड करा करला। अरे जब यका पुरबहिया के साथे रह के तो का करे हमसे बियाह कई ली से भला। आज आवे, आज वनही के ऊपर कुल गुस्सा उतारी थे, हम बताई दी था दहिजरू पूत आज घर से निकाली दियब हम। हरदम वही पुरबहिया, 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 हमार जीव आजिज होई गया बाटे पुरबहिया के लइके। अरे बड़की अम्मा, तू पूरा बतिया सुन लिया करो पहले, तब चिल्लावा करो। कहे के मतलब है कि पहले 10 रुपया दे दे, फिर आगा बतिया बताइब। दहिजरू पूत, भाग जाओ यहाँ से, बस तू भागी जाओ। हाँ, तोहार बहुते हुअत बा, 10 रुपया दे दे, 20 रुपया दे दियो, बताओ ये खिरिया दे दियो तो का, बताओ। चलो इहो ठीक बाटे, लेकिन 10 रुपया देतू तो ज्यादा सही रहे। चलो खिरिया आज खाई के बताई दी थी, पहले खिरिया दियो ना तो हम नहीं बताई बताइब। बताओ रे दहिजरा पूत नहीं कहते और ना कचुआ, बताओ। अरे वहीं बैठा ही उनके साथ, हाँ, अब तोहार कोनो सामान लेके गई ना, साड़ी लेके गई ना, तोहार हो कि केहू और केहू नाई जाने के साड़ी रहा शायद। अब दीहिन है बड़े सुंदर है साड़ी, हम तो पिछवा से देखत रहे, सुंदर लागत रहा बड़की अम्मा तोहरे ऊपर बड़े मस्त लागी। हाँ, बस ये बतावे के रहा, अब खिरिया हमें दे दियो, अब हम जाइत बाटी। ये हमार मैया दहिजरू पूत, जब हम पैसा मांगीला, हम साड़ी मांगब, कपड़ा मांगब, तो दहिजरू पूती के कमाई में आग लागी जाला। हाँ, उनके पैसा नाई रही, तब वो भिखारी बन जाले दहिजरू पूत। और दूसरे के देख होई, तो जैसे लागी राजा बन गए है। हाँ, अब पैसवा जुरे आटे लाग दहिजरू पूत एक लगे। हाँ, कहिला गैस भराई दियो, तब नाई भराई जाई, उ नाई कराई जाई। अब फालतू काम करे खातिर वन्हे बहुत पैसा रहाला। आवे आज, आवे घरे आज, उन्हें खाना पानी दई दिन तबे जनिए, जाए वही पुरबहाक लगे रहे वही साथे। अरे बड़की जिज्जी, काहे इतना तू चिल्लात बाटू सुबेरे सुबेरे? आई गई, आई गई भतार काटो नहीं कहे। हाँ, अरे ही लागे काहे उठी? आ जमाई लेथी देखो कैसन, जैसे लागत है राजा के बिटिया हुए आए बाटी उठी के, सूत उठी के। हाँ, भतार काटो नहीं के, जब पूरा खाना बनी जाई, पूरा माथ साइड के वट्टे कह दिया, तब ये सूत के उठे नहीं। तब बड़की जिज्जी का करत बाटी? काव दी, काव दी, बताओ काव दी, हैं? लाई चाय पानी दी, हाथ गोड़ दबाई दी, भतार काटो। भागी जा यहाँ से, अब भागी जा, कुछ नहीं मिली तोहरे लोग के। अब खुद बनाओ, खुद खाओ। ए बड़की जीजी, हे ढेर बोला ना, हाँ। अरे जब लाग बाटे, टाइम बना बाटे कि सुबेरे तू बनैबू, संझा हम बनाई, तो हम सुबेरे चाहे जाए बजे उठी। तू तो सजवा के एको काम नहीं कर ले, एको तीन घुसकावलियो, तो हम काहे सुबेरे करी? अच्छा, नहीं करी ना, सब्जिया काट दियो, हई कई दियो, हऊ कई दियो, ई कुल किया कराला, हाँ। कबो कहीं बड़की जीजी अटवाई सान दियो बैठी बाटियो, कबो कहीं हमरे संघरिया बैठले रहो, तनी भर गप सड़ाका मारो, ई कुल किया कराला, हाँ। तहार दादा की तहार माई आ कई देनी भतार काटो नहीं के। अरे तोहरे लोग ना एकदम हमें कचुआए ढारे बाटे, एकदम हमार रउआ रउआ जल जात बाटे तोहरे लोग से। हाँ, और वहर झिनकुआ बप्पा एकदम कचुआए बाटे और यहाँ तू, तोहरे सभे जनी मिलके खाई लेबू हमें। हे बड़की जीजी, हे अब तार ढेरे हुआ बाटे, हाँ नहीं तो हमरे माई दादा का चढ़त बाटियो, हाँ? तू नाई बना के तो ना बना, साफ साफ कही जाए अम्मा और बाऊ से, हाँ, सब जने जाए, सबसे कह दिया जाए के, हाँ, और काहे हमरे माई दादा जात बाटियो, हाँ, संझा के हम बनाई ली तो केहू पता ना चला, सुबह तू बना तो पूरा गांव के ढिंढोरा पीट दिए लियो, हाँ, और जौन कहे को हम्मा कहो हमरे माई दादा ना जाने तो हमू एकदम करनिया तार बनाई दिया, बताई दीत बाटी। नहीं, नहीं, तू बनाई दे, तू बनाई दे, आज तू काव बनाई ले, आज जौन जौन तुम्हें बोले का ना, तू बोली दे ही लागे, हाँ। तहार बेटवा आइ गा है, चुंगल खट्टा, उ आई के आग लगाई, और तू एक काम और करबू, बताओ, नहीं तो तू काव हमार कई लेबू, बताओ, आज ही बाटी बैठी है, चलो बताओ, तू काव हमार आज करनिया बनाईबू। हे बड़की जीजी, अब तहार ढेर होत है, हाँ नहीं तो, ना तो हमरे हूँ मुँह से गारी वारी निकरे आवाला, बताई दी थे, तुमसे कच्ची कच्ची गारी जानी ला। तो तू हमें गरियाइबू? गरियाओ। नहीं, नहीं, तो अब तू हमें गरियाई दियो। हाँ, आज आवे, अवनहू दोनों जने आवे, बताई दी थे, हाँ। कान के सास ससुर मिल गए बाटी, मने यतना उनके लोग से कहिला कि अलगे कई दियो, कई दियो, कई दियो, लेकिन नाई, उनके लोग का यक्कम चाही। हाँ, इज्जतिया बचावत है ऐसे, संझा सुबेरे करकच इज्जत हुआ, इज्जत बचाला, ऐसे इज्जत बचाला। ये भतार काटो नहीं के, यक काम जो करे कही दियो, हाँ, हाँ, नहीं तो, तोहे लोग ना एकदम हम खाई लियो, हम अब देख लियो, बिहान से खाना अगर बनाई देन हम तो देखी लियो, हाँ, हमहू जाबे 12 बजे सूत के उठब, और फिर हाँ, हाँ करत हमहू आई बताई दी थी। भतार काटो नहीं के, अब हमहू एको इज्जत तोहर छोड़ब नहीं, हाँ, बड़ी बाटी तो का से, एकदम हमार कचुआई दिए बाटी, सुबेरे जैसे उठी के हैं तैसे गारी शुरू कर दी है, हाँ। काव तोहरे लोग हरदम तोहरे लोग का लाग रहाला भला? आय, काव हरदम लाग रहाला? हम तो तोहरे लोग से एकदम कचाई गए बाटी, संझा सुबेरे करकच। हाँ, बुढ़ऊ नहीं के तोहरे यार कमी रहा, आई गयो तू पूरी आई धुन नीक कयो, हाँ। और केतना दिन से कहित बाटी कि बंटवारा कई दियो, कई दियो, कई दियो, लेकिन नाही, सुनात नहीं, कबो ललकी, कबो दखिनहिया आए हमसे झगड़ा करे नी। हाय रे दादा, यह झूठ कहाँ समाई दादा? हम आए करेन है, आए केतना निके कहन बड़की जिज्जी का भय, और हमें गरियावे लागी तुरंत कहती भतार काटो नहीं के, सूत उठ के आई गई बड़की जिज्जी करे। मने बताओ बाबू बताओ, एमे कौनो गलत कह दिए रहन हम? अरे लोग एक दिन ना बैठ के और वहीं झटियावल नीक के कई लियो। हाँ, और उनका इज्जत उतारो, उनका इज्जत उतारो। इहे करो तोहरे लोग, एक ठो कमरा में बंद कई के तीनों जने के। हाँ, एकदम अपने मन के होई गए हो तोहरे लोग, और कुछ नहीं। जैसे लागला और केहू घर में पतुआ नहीं, और केहू घर में खाना नहीं बनाला। हाँ, हरदम झगड़ा, हरदम करकच। अरे तो बुढ़ऊ नहीं के जे तुहे नीक लागत है, जौन पतोहिया तुहे नीक लागत ही, जा वहीं से खाना बनवाए के खाई लिया करो। जैसन बाटी तैसन हम ही लोग कामे आई थे, ठीक बा? हम कुछ नहीं जानती, हाँ, कुछ नहीं जानते हम। अब बंटवारा आज होई के रही तो बस होई के रही, हम अपने भर के खाली खाना बनाए बाटी बस। अरे तो करवाई लियो बंटवारा, हाँ, हमहू कोनो डेराइत नहीं बाटी, जाई थे बा हमहू अपन अलगे खाना बनाई, बस खाब अपने लड़कन के खियाई, हाँ। और दहिजरा पूत कलुए रहला जौन तोहरे लगा आवाला, वहू के एको करम नहीं छोड़ती, तब वो कान का हरदम तोहरे लगा आवे खाती मरा रहला, हाँ। आज अगर आई नहीं तो उन्हों हड्डी तोड़ दिया, हम बताई दी थी। तोहरे लोग का ना, अरे जब तक जिंदा ही बंटवारवा नाई हुए दियब, हाँ, और जब मरी जाबे तब बंटवारा करियो, चाहे यहीं फूक्यो ताप्यो, हमें कौनो मतलब नाई है, लेकिन जब तक जिंदा है तब तक कुछ नाई कराई दियब। ठीक बात है, तब तक ना, तब तक जाओ तू यहाँ से चला जाओ, डोली जाओ यहाँ से, अपने पतोहियन के लिए जाओ, हाँ, नहीं तो हम चली जाओ अपने घरे, अपने नैहरे, हम यहाँ नाई रहबो हम। हाँ, जाओ तोहरे लोग का जहाँ जाए बाटे, हाँ, हम और हमार बुढ़िया बनाए के खाई लेब, दुई कवर नाई तोहरे लोग दई सकत बाटी जब, हाँ, हमार घर हुआ, जाओ तोहरे लोग यहाँ से, जाओ। अरे बाऊ, अरे काहे ऐसा कहत बाटे हो? हम कहूँ नहीं जाबे। हाँ, इन्हीं जहाँ जाए को जाए, हम तो बनाए खियौते बाटी बाऊ। हाँ, शुरू होइगा पालिश मारे, शुरू होइगा। हाँ, सोचत ही कि पूरा अपने नमवा लिखवाई ली। अरे ऐसे कैसे नहीं चली जाबे? हाँ, हमहू कहूँ नहीं डोलब। हाँ, और देखी थी कब तक नहीं मरी है, मरबे करी है 2-4 साल में। हाँ, लेकिन बंटवारवा तो होइते रही। अब दलिद्दर पतुआ है हमा मिली गए बाटी कि काऊ बतावे, मने जायदाद खत्ती मरी धसी जाइनी यक्के में हन। हाँ, और मन कहे तो दुई कवर ऊ खनवा लाई के अगवा फेंक दियो, नहीं तो जाओ अपना ठूसो तोहरे लोग, हमें नहीं चाही। आज दहिजुरु पूत ना, ये बनवरियो का जब कोई इज्जत छोड़ा बनाई है नहू का, हाँ, बहुत ये नहीं ऊ पुरबहिया बड़ी नीक लागल यन है, हाँ। आज वनहू के नाई छोड़ब, यनहू के नाई छोड़ब। जौन सड़िया दई के आए है ना, वका तो लइके रहबे। और आज जाई थई वनहू के अच्छे हम करनी बनाई थई, या जाई थई आज, जाई थई आज बाजारे। और वनहू का आज खूब नीक के हम शॉपिंग कराइत बाटी, हाँ। बहुत वन्हे नीक लागला साड़ी खरीदत ना। आज चले हमरे खत्ती खरीदा, जतना अगर नाई खरीदिन तो वही बीच रस्ते में लौटाए लौटाए मारत दहिजरू पूते के।